राम राम बाबा, अयोध्या से आयो है? हाँ, अयोध्या से अइबे कीन होइहैं बाबा जी, कितो अयोध्या और कितो बनारस, दुइये है यहीं अपने नजदीके। हाँ बाबा, कहाँ से आयो है? ओ बाबा, तनी एक बात बताओ, हाथ वाथ देखत हो, नहीं देखत हो? माता, न हम अयोध्या से आयन है, न हम काशी से आयन है, हम यही गांव के मिट्टी के उपज हुई। यही गांव के मिट्टी के उपज हुओ? के हो तू? चीन्हन नहीं हम सबे। चुप सारे, ई तो नहीं कि जाए के पानी वानी लावे घर मा से और बाबा के हाथ गोड़ धोवे, बाबा के स्वागत सत्कार करे, बड़ा पूछताछ किहा है। दे दे सराप, भसम हो जाबो सरऊ। हे बाबा, क्षमा करो, रिसियाओ ना बाबा, माफ कर दियो बाबा। अब नाई जान पावत है का बोले चाही बाबा उबा से, तई में माफ कर दियो बाबा, सराप वराप ना दिहो। माता, समझा लियो इन्हें और तनी भाई इन्हें तहजीब सिखा दियो कि बाबा से कौन में बतवाए चाहिए। जानत हो बाबा बहुत क्रोधी हैं, यक्का चक्का सराप दे दीन बाबा तो भसम हो जइहैं खड़े खड़े। बाबा, कहाँ से आयो है, बताइ दे तनी भर। देवी, हम हिमालय से सीधे तपस्या कइके चला आइत है। 12 साल से वह तप करत रहेन, दाढ़ी वाढ़ी देखत हो कत्तत कत्तत होइ गए है। नाऊ नहीं मिलते सारे हिमालय पे यहाँ की दाढ़ी वाढ़ी कटाई ली, तो वैसे हम सीधा भाग तपस्या खतम कइके सीधे चला आवत रहेन। रस्ता में देखेन तुहें सबका तो रुक गए, हम कहेन तनी भर रुक के सुहताई ली तब आगे बढ़ी। ललका, लागत है बाबा बड़ा जानकार है। कहो तो झिनकू के बप्पा के बारे में पूछी तनी भर। हाँ जिज्जी, पूछो, पूछ लो जिज्जी। हे बाबा, हमें झिनकू के बप्पा घर छोड़ भाग गए हैं, 2 महीना होइगा आए नहीं। बताई देवो बाबा, कहाँ बाटे वह? अरे मूर्ख स्त्री, पति के कदर करबो ना तो पति करी का, भाग न जाई? बाबा, हम उनका कदर बहुत करीत है, बहुत इज्जत सम्मान दीत है उन्हें, लेकिन अब वो छठियान रहे, भाग गए तो बताओ का करी हम? ठीक है, हम बता देबे कहाँ है और अपने तपोबल से उन्हें मंगाई देबे, लेकिन जौन काम हम बताइत है वो काम सब तुहें करे पड़ी, नहीं फिर दोबारा घर छोड़ के भाग जइहैं वे। पहले हाँ भरो कि हाँ वो सब काम करबो जौन हम कहबे। बाबा, एक चक्कर बलाई दियो, जौन कहबो तौन सब करबे हम। तो सुनो, पहला नंबर तो दारू पिए के ना रोक्यो। गांव के लफंगन के साथे चाहे जतरा मामलेदारी करें, वका कत्ती कब्बो न रोक्यो। और संझा सुबेरे खाना बढ़िया बढ़िया बनाए के खवा दीन करो, और एक काम करे के यहाँ ना कहा करो। रात में यहाँ सोए के टाइम पर गोड़ दबाए दीन करो, और सुबह नहाए के टाइम पर नल चला के पानी भर दीन करो, और पीठ ऊठ में यहाँ साबुन लगा के पीठ ऊठ मल मल के बढ़िया से नहाए दीन करो। मेहनत बिल्कुल ना करे दीन करो। अगर ये सब शर्त मंजूर होए तो बताओ, तुरंत ही खड़े खड़े अब्बे उन्हें बुला दीत है। एक काम करो बाबा ना, रहे दे, उन्हें बुलाइबे ना करो, हमें नहीं जरूरत है मेहर मर्दे के। मोटकी, यही नाता हम भाग के गेन ना, यही नाता, यही करम पर तोहे हम भाग गेन ना घर छोड़ के। और 2 महीना इधर उधर भंछन और सधुआई के वापस लौट के आए ना, हम सोचें सुधर गए हुई, लेकिन ये मोटकी न सुधरी, कुकरे के दुम ही। उ तो भैया हम तोहरे बोलते ही जान गेन रहा कि तू बनवारिन हो, लेकिन हम कहन कि अब हम का अपने मुँह से कही, तोही कबूलो कि तू बनवारिन हो। तू सरऊ नहीं चाहते कि हमार घर बसे, तू चाहत हो कि हम इधर उधर साधु बना छुछुआई यहाँ बाहर। अरे दादा, यही तो झिनकू के बप्पा हुए जीजी। काहे हथवा न देखैबू? बाबा हथवा देखत हो, लाओ देख दी हथवा। इहै मन कहत है कि तहार दढ़वा उखाड़ ली। अरे जहाँ मांगत खात रहो तहाँ चाउर दाल खतम होई गया रहा, जौन फिर आई गयो हमार खून पिए, वहीं रहते हो। बहुत मर्द देखेन, लेकिन तोहरे तरे तरे बड़ा भगलहा हो तू दादा। हाँ जीजी, सही कहत हियो, बड़ा भगलहा बाटे दादा। यह मेर क्यों है? अरे अपने मेहरारू क अम्मा कहत है, बताओ ई। ई तो हम खाली देखे चलाए ना कि हमरे बिना मोटकी हमार केतना परेशान ही। बाकी रमता जोगी बहता पानी, इन्हें कौन परी परवाह। सबसे ज्यादा मजा सधुए बने में यहाँ है। और हम आज से सधुआई गए हैं, अब हम सधुए बना रहबे। जाइत है हिमालय पर, वहीं भोलेनाथ के भक्ति करबे, तपस्या करबे और वहीं रहबे। मोटका तू लियो अपन राज काज, बनवारी चले। सही यार बनवारी, तू बहुत कलाकार निकलो। अभी का भगल बनाए हो। चलो चली दुकानी पे, यहाँ बार वार कटाओ और ई दाढ़ी वाढ़ी बनवाओ, ठीक है? और ज्यादा पवारा न फैलाओ, बहुत पवारा दिखायो तू 2 महीना से। हेर हेर पूरा हम सब अयोध्या और बनारस और वहाँ गोरखपुर, लखनऊ सब हेर डारा गा, तुम मिलो नहीं, कहाँ लुकान कहाँ रहो तुम? अरे चुप सारे, कहाँ हेरी सब मैं? सरो हुआँ काशी, बनारस और हुआँ लखनऊ, कानपुर, सब उन्नाव, बरेली, अहमदाबाद हेरी आयो और अपने बगलिया वाले गउँवा के ठेकवा पे यहाँ गयो, वहीं तो रहत रहे हम 24 घंटा। सुनो, ये का सब निकारो और उठाओ टेंगारी, जाके पेड़ छिनगाओ। लकड़ी एक नाई है बारे खातिर, कौनो मेर के अपन पार करत रहे ना अभी तक। अभी पुलिस हेरत थी, और नहीं तो कहो अपन तो 100 नंबर पर फोन करी, आवे मिले। काओ 100 नंबर, 100 नंबर के हैं? जा टेंगारी लेके आओ, जाई लेके आई काट के लकड़ी, दाढ़ी बादी में कटाई, पहले लकड़ी काटी।